हाँ, कहत रहे ना। का तू हरदम कहत हो? चल, तोरे सुनत ही, बतौते ना पहले। नाही जानतू। हाँ, गेहूं हमार काटत तो बुढ़िया काटत है कि ना गेहूं? क्यों रे? हमार बुढ़िया गेहूं काटत, पूरा कमवई करत रे। और का, खूब करत है ना। ओका तरीके मीठ मीठ बोले जाबू ना, उ चढ़ जात है। करावत रहा, खूब चौड़िए चौड़िए काम करत ही। कहत रहे ना, हाँ, हमरे दुनो मिली के नसीबिये कितनी अच्छी रही ना, तोरो बुढ़िया वैसे मिली, हमरो बुढ़िया ऐसे मिली। नाही, जीजा तहार तो वही है ना, पंजाबी में। फोन करे रहन, कहत रहन कि जौन हो गई, कहत रहन कि कमवा उमवा कुछ करत उरत हो कि नाहीं खेतवा में। हम घरे नाही, खेते में जिन जावा करा, मनई मजूर लगाई के कई लेवा करा। क्यों रे? लेकिन मनई मजूर लगाई के कभी पियोत चाहे, तो हम बूढ़ा हईन, हम कहबो न कही, तहा बेटवा हर के हन। खूब अपन जात हिन, काटत हिन, अकेले कुछ बेबस होई करत हिन, हम थोड़ा ना हरकत जिन करा। करत रहत हिन, जो पैसा रहता बचाए रही, तो अपन कुल जाई थे घूमे उमे, तो अपन खूब लेके उड़ाई थे, करे का अब हमें ना। चल तई बढ़िया, हमार तोर किस्मत अच्छी बा, तहूँ ऐसे करत है। मजा आएगा। चल एको दिन आओ, चल मिल जाए हमने। कहाँ उबे? जौनपुर में आओ, लाल किला चल घूम। क्यों रे? हाँ, चल आओ। चल ठीक बाटे। अबे जइहीं काटे बूढ़ा मन ना, गेहूं काटे जइहीं आज। ए, कइ बैठी हऊ हो? बड़े असन परी हऊ है। ए, रख भाई, करत है रे, आई गई। हाँ? गेहूं काटे के बाटे है, चला गेहूं काटे के है। तो गेहूं काटे के जा तू और छोटका काटे जना का हमरे पीछे पड़ी था तू। क्यों रे? तू हम गेहूं ना काटब। तू चला, उठा जाए, गेहूं काटे के है। देखा तो परोत हमरे बुखार चढ़ा रहा, बहन जब और बीमार हो जब तो का होए? अरे तोरे घटका धरे बा, ओकरे न धइले घटका। तीन आज के हमें दवाइये पे लिया जाए। हम लियाऊ है। नाही, और कहे हन कि जवन हो गई, तोहे कि बाहरे घर से निकले के नाही ने। दवाई दुआ अगर वो रही तब आए, बीमार हो जात के ले जाए हमें। अच्छा। हाँ। ओढ़र। कैसे ओढ़र ओढ़र करत हो? हाँ, तोरे बुखार में काम कैसे, उ छोट हो जाए खेत में। हे देखा, खियावत है या पेट भर के खात है, ना तोहे नीक नीक साड़ी ले देती, कुल देत है, तब का मुँह उठाए हो लड़बिन, जा करा। तू कमा के देत हऊ ना? छोटका बेटवा नाई कमा, तोके बिन ना जाबू लड़ाई जवन। तू कमा के देत हऊ? हमार बेटा उहे कमा। किस तू हमसे लड़े चली आवत हो घर? चला गेहूं काटे। हम ना जा काटे। चला जा अपन काटे, हम ना जाबे। नहीं तो बड़वार हम है, तोहे सोचे चाहे को बड़ सियान बा घरे के जौन है वो करत है, और तू तो हमसे बड़ी हो ना, तो जाई कर तू काहे ना? का हम बैठी रही का? का करत हो? सोई के रहू, अबे उठ के आऊ, बस फरफनाते चली आऊ, मोबाइल देखू, जर्मन फूक दे, चली कदी काटे। 1 बीघा गेहूं काटी के बाटे है। अब 1 बीघा काटे के बा। तो जाऊ हो काटी ना आवा ना। हम अकेले में न जा। अरे राम, है मिठाई खाए को मिठाई खाई, पानी पी ले। भारत जाता है मिठाई है तो हूँ। चला गेहूं काटे। ए, अरे बाप रे बाप, सही कहा बा, रस्सी जर जाए, ऐठन जाबे न करे। क्यों रे? बतावा, हम तोहे बिन गए हैं या पायल लेके आए हैं, तो माई बिन अपने पायल ले लेत है, और तू ये से बोली हमें बोलत हऊ। वो सब पालन बहुत अच्छे हैं। हमारे पाल भी रखा हुआ है। चला गेहूं काटे। पता न रखे हो, उठाई दे दू, बिटिया के लग गई। हम रखे है या चाहे बिटिया के दे, चाहे पतोह के दे, तोसे का मतलब बा? हाँ, तो जैसे ही आऊ हो लगावे, चला गेहूं काटा, वैसे जा बिटिया कही दे, उठाई उठाई देत हो। का बिटिया ये ठीक है, खाना तो चले का? ना ले तो जौन उठाई उठाई देत हो, केकर कमाई? हमरे भतरा कमाई देत हो ना? क्या बता कमाए, तू अपने बेटवा कमाए। आए तब का? हाँ। जा फोन लगा के कह दे, आवा गेहूं काट नहीं आवे। फोन लगा के बतलाई। तू का ले लेबू? का ले लेबू? फोन लगा, फोन। जरूरत नहीं है। जब ई जैसी छोटकी से मिली हो, जा छोटकी के माँ के लगाई ले। आज ना देस का उल्लू आई हमरे लगे। छोटकी है तो है, आखिर धसी बा एकदम। नहीं, तो है बड़ी निक बजा मोबाइलिया मांग बतियाई ले, जा तू कहीं जा का खड़ी हाँ, हम तो बतलाई लेबे के। हाँ, बतियाई लेबू। अरे, पैसा परी गा, गन्हा तो है। हला, हे मिठाइया ले जा। घर में रखा तो अपन मिठाइया। अरे खाई ले, नहीं पछताबू। क्यों रे? ना उचित खा, भाड़न जा। अरे बतावा, ऐसन केकर पतोह है, गए सोनारे के यहाँ के 3000 के पायल लेके आए हैं, दे दे पहनी, बूढ़ बुढ़ापा है। तवन ऐसा ही छोटकिए बोलाई दे दे। हे छोटका, छोटका यहाँ आवा हो। आवा छोटकी दीदी। मिलाई ले ना, सब इनकर पता लगवाई हम। ये देखा ना, घरे पायल रे, बहुत नीक बा, 3000 खाई जानो। हाँ। हला ले जे धइला, बूढ़ा से बताऊ जिन। हाँ, और ना बताई। उनके संग जाए तनी गेहूं उहूं कटाइल हो जानो। क्यों रे? हाँ, चली जा, ना लगा, हमको बताई ना, दीदी एक समझाई नहीं पहलवान। इहे त हमहू कहीं जर जात बुढ़िया, जाए तो ओकरे गोड़े में कुछ नहीं जिन रहा है। हाँ। जा तू ले जाए धइले का। हाँ, हम जाते जा, हैं। जा गेहूं आज संझल उतना काट नहीं आओ जानो। हाँ, हाँ, जाते हैं। जा, मिठाई ले, वो वाला मिठाई ले जा। ले, अरे जा, हाँ, हाँ। चोराई खाई तू खाओ रोज रोज। जानू ले जा, जल्दी से ले जल्दी आवत बुढ़िया। जा जल्दी से। अपना बैठे हैं महारानी बन के, हमको भेजा जा, जा, गेहूं जा। काटे के। चला, ओका एक पायल दइ दिहे, बहकाइ दिहे, गई। अपन गेहूं सोहूं काट नहीं आए। क्यों रे? देखी गई कि बुढ़िया से बतियातइ बाटइ, का पता भर दे बुढ़िया हो न जाए दे।